मुँह चाप दे, मुँह चापो, बहिया ना, परनवा तोहार निकल जाई। अम्मा, छोड़ा फिर। तोड़ दे तोहार बहिया हथवा, तोड़ दे। काम कइ बली चलत ही, एक तो बाहरे बैठब तो अम्मा लगिहन चिल्लाए, चाचा उचा सब जने अपने खेते में आलू बरावत हुआ। सबेरे से 4 बजे से उठल ही, तब से नादी कोयर करत, अबिन खाना ना खाए ही। लगभग 10 बज गए, जब ले अम्मा ना खाइहैं तब तक हमहू ना, अगर खाए लग जाइए तो या तो समझ ला हमरे घर में दंगा होना ही होना हुआ। बूढ़ा इतना सही से रहने, पता नहीं का हो गया, इतना बोलन, इतना बोलन, एक जने हुअन, अब उनसे कहू ना सकी। अम्मा के साल ओढ़ ले, इतना जड़वत हुआ। अब एक काली अम्मा दिसंबर आ, एक साल लेला ना लेली। अब वहाँ भौजाई से कही ना सकी, मतारी रहती तो एक बार दर्द बुझबो करतीन। भौजी हमार हमेशा परेशाने रहले। 10,000 में हमार आदमी करतेन ते का करते, घरे वाले के दीहन कि हमके कुछ दीहन। चले तू बैठे ले, अम्मा रहा नहीं, आवाज हमार बाहरे ना निकल। आज अम्मा है ही नहीं, अम्मा गई लम्मा, चलते कुछ गाई हुई जा बैठ के। कैमरा सही ना, ओइसे गाय, कमन से हमार वीडियो बनत हवे। सासू ननद हमसे रहनी झगड़ के, सासू ननद हमसे रहनी झगड़ के, चली अउता राजा टरनिया पकड़ के, चली अउता राजा टरनिया पकड़ के। चलत ही आराम करब ने, अब हमरे नींद आवत है, आराम से अम्मा होइहैं ने एको घंटा तले आराम कर ली, एको दिन हम आराम ना कर पाइला। इधर आ, तू ढेर आराम करवैया बनल हो। अम्मा, भैया खाली भए हम। का कोल्हू ढकेलत रहलू है? का करत रहलू सबेरे से? जो शर्म ना लगत है? देश के जो तो बिटिया पतोह कितना काम करके थे। अरे हे देख, अरे, ए, तोरे जड़ैया धइले हा, तोरे बाई धइले हा, जड़वा, तोरे कैसे हिम्मत भल हमार साल ओढ़ के? तू ना रहलू है, तब ओढ़ लेली अम्मा, हमरे तब हम ना रहली, तो हमार सलिया ओढ़ लेली, त साल जौन कपड़ा छू देबे, हमार उ न ले, पहिना के मन ना कराला। आ तो ई बता, इतनी महंगी साल कबो आँखी देखले रहली है? अम्मा, ताना। ताना न मारे, सही कहत है, कुकुरिया उ नहीं त बनरो। गाली माई एक तरह बाऊ भूजल बाऊ निकोला नहीं, आ ढेर आइलू उड़ा तू। ई बता, हमार बेटवा ना, तो के के हई लाली लिपस्टिक लगा के देखावत है, कौन भतार देखा था तो? सुहागिन के ये अथुआ होला, बड़ा सुहागिन, उचा, नहीं, हम, नहीं, उचा, उचा, सिंदूर बिंदूर, उचा, उचा, आ सिंदूर बिंदूर हमार बेटवा दे भाई तब पहिने, आ नहीं तो ई सिंदूर बिंदूर मत पहिने, आ के के देखावत है, कौन ये भतार हा तो? बता। भतार से का आदमी हमार हुअन दूरे हुअन, तेकर मतलब का अम्मा? तेकर मतलब का अम्मा? जैसे जना तना त के देखी रे, के के देखावा ली ते? सलिया अम्मा दे दा। हाँ, दे दा अम्मा। तोहर माई देले सलिया? जो एते खसटिया तो माई भिखारी है, जो लेके आओ अपने माई के से। मर गई, माई रहती तो मंगबे करी तने। माई मर गई, माई से तू काहे ना मर गई? तू ककरे जिंदा चल रही? अम्मा, इतना कठोर काहे बोलत हऊ? हम कठोर ना बोलते, सही बोलत हिला। तो जैसे नहीं ना, इतनी नस कटाई है ना, जन्मता माई के खा गईली। अब काई रे, हम खाए बदे, हम भूजे बदे, तो मरू जइतू तबो निक रहत, कुकुरिया अम्मा, नहीं चला खाना खा ला, हमरे भूख लगल है। फूल ले लेबू चार थरिया। ना खाए अबहीं तक हम। ई बता, तोरे हिम्मत कैसे भला हमके पूछा बदे भाई, हम नहिले ना नहिला, जानत भी ना नहिले, हम ना खाइला ना। हम भक्ति नहीं लेना, तोके ना पता हुए? आ खइले होबी, अगर हमार तबीयत खराब होई, त मार सो दांत टूट जाई। ना खइले, वैसे देखबो भगोला में चावल बनौले बता? सब्जी, चावल, रोटी बनाए है। दलिया तोर माई बनाई है? हम ना खाई तम्मा दाल। तो ना खाई तो हम ना खा, तो मत खो ना, तो नमक रोटी खो ना, नमक मरचा तोरे लिए बहुत है। वही खा। और दाल ना कबो आँखी नहीं देख ले दाल, रहरी के दाल तो तोर मतारी ना देख ले, तू का देखबी रहरी के दाल? जिंदगी भर मंटर के दाल खाए वाली कुकुरिया उन्हें थे, यहाँ के रानी बनी है। उठ, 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 चल काम कर, उठ। कौन काम करे, कौन कहे खाली भइली है? चुप मार के जाके कपड़ा कचार। आ कपड़ा कचार ने मार तो मुंह फूट जाई आज। अम्मा बुखार है। बुखार मर काहे न जैती, कहिया मरबी, तोरे कहाँ बुखार है, जब करब तो नाटक तो शुरू है। उठ, सही में बुखार अम्मा। उठ, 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 नहीं तो देब तू डंडा, उठ, उठ, उठ। अम्मा ना। चल बर्तन, चल, उठ, उठ, उठ। करत रहा घर में, तबो नेकी अम्मा ना मनती। इतना हाथ ठरत, इतना खांसी जुकाम आवत है, एक पैसा के दवाई ना लेके अइहन। और कभी भी ई ना कहियन कि अलग से पैसा कौड़ी दे दे, नैहर के मजबूत ना हुआ, फायदा उठावे नहीं। अपनो रखले रहियन, यही में उठाए उठाए कपड़ा लत्ता हम सब कर रखले रहियन। मैं खाना ना खाए, काम उनकर अंत चूरा तो काम करा, काम करा, पता न कितना काम करत रह जा। कितनो कहीं ना इज्जत एक पैसा के ना आवे। सास चाव चाव बोले तो गाँव पुर न बोले, अबे पतो एक जवाब दे दे तो गाँव पुर काहे भी ना तैयार हो जाए, उ तो बोलता हुए। इनकर बिटिया ऐसे रहा, वो सतावत रहा, तब वो उनका बिटिया रहा, हमान के आई फेंकल है। आज 5-6 दिन से खांसी होता, हफ्ता से ऊपर का दवाई ना लेता है। तू तो खुदे चाहती ना मर जाई। अरे, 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 टिबिया, अरे, टिबिया, ई बता, ई के कचारी? तोर माई कचनी है रे? के कचारी बता, ई के कचारी? अम्मा बहन, इतना कपड़वा है ना। काट, हाँ, ये तो हम मिनटों का काम सेकंडों में करत रहली। आ तो हम 12 बजे सूत के उठा तो ई बेला काम करे के, तोरा लाज शरम नाहीं लगत है? कैसे मुँह ठूस, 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 ठूस के तोके मारी। ई सोच ले। इतनी तू हरामी हो ना, ई कचार पहिले, आ कचार, आ ये देख, काल से 4 बजे भोरे में न उठबी, तो सोच ले, आ तोर अखिया फोड़ के देबे, तब अम्मा, ना अखिया निकाल ले। रिन साबुन वही घरा में से तनी ले ले अब तू। रिन साबुन से तू न कचरबी, रेही से कचर, रेही से, रिन साबुन से कचरबी। तो ई बता, तो हम अड़वाइबी? नहीं अम्मा, हम साबुना लिया तो ना हमार तो माई हई कि हमार सास हई, हई का? त अपने से उठ के ले, अपने से कर। नहीं। अड़ाइबी, अड़ाइबी, नहीं, अम्मा, ना, अड़ाइबी। ना। तोरे इतना हिम्मत, हमारे से मारब, लतवा से मारब, गिर जेबी, सोच ले। अड़ाए मत, आ तुरंत कचार के आके काम कर। मुँह चाप, मुँह चाप, बहिया ना पर नौ निकल जाई। ई सोच ले। छोड़ा फिर। आ, आ, छोड़ दे, तार भैया हथवा, तोड़ दे। अब कचार, कचार कुकुरिया, कचार। पूरा से कचार के मैं तो मार दे, हथवा टूट जाई भैया। केतनो करत रह तब एको काम ना लोग। बाबू। अरे। का बाबू? ज्योतिया। हाँ बाबू। कैसा रे? हाँ? कपड़ा कचारत बाबू। इतनी ठंडी पड़त बाटे है, तो कपड़ा कचारत छाए, आ तोरे खांसी आवत है। हाँ? का करी बाबू, इतना करत रहिला तबो देखा, तोर पतो कबो ने के, कभी वो बड़वर्गी ना करतीन, खाली इनके उनके घरे जाके बुराई करन। अरे दिन भर सुतत 4 बजे से उठ के हम पूरा काम धंधा करीला, हम कम करीला, हाँ? कैसा रोवत है तै? इतना हमरे बुखार आवत कई दिन से, तबो ये दवाई ना लेतिन बाबू, देवे बुखार। अरे बुखार के मारा तोर देह भंभोर होता है, इतना कसाई होई के बाटे ये हाल में तोका कपड़ा कचरवावत बा, हाँ? तोका भी ठंडल का पनिया और बेजा करे का पगलान ये ताई। आई नहीं हाथ होत मसक के बाबू, 4 बजे से उठ के कुकुरियन के नहीं पूरा काम करब तब वो भी मारण करे नहीं रोज रोज कहानी तोर माई मर के तो मर जो। तोर हाथ होत मसक के गई है? हाँ। ओकर इतना मजाल, भैया जी ते भौजी राणा बस कुल सर्वो सर्वा हम है। तै हमार न तो हुए, पतो हुआ है। इतनी बड़ी ताड़ना तोर करत बा। बाऊ रहत रहने, बाऊ गलन टिकान पे ने, बाऊ टिकान पे गल, बाऊ रहत रहने तो इतना ना सतावत रहनी है। अरे राम करे तोर दही एकदम भंभोर भाई बाटे तो का एक ठंडल का पानी और बेजा करे बहुत चल तही उनका लगे हम जानू। जाए दा बाऊ। अरे कैसे जाए देब? हाँ? एक पतोह हमार रही, हम कबहू नहीं कुछ ना कहे। हाँ? हमार बुढ़िया भले मर गई, इतना मान सम्मान देहे, ओका बिटिया के नहीं माने, आज अपने पतोहू की हाल कहे बाटे, राहत कपड़ा पला पछारे के तई। चल तही बहाने, चल तही बिटिया। जा, हम कपड़ा धो। हाँ? कपड़ा धो, धो धाव जिन त चल। अरे राम हो। जाने बिटिया। बाऊ तो झगड़ा करे लगन, मत जा। झगड़ा करे ना, आज उनका हम सबक सिखाए देब। वो पतो हुआ हमार नाम मत लिया। एक शब्द ना बोले तो का इतना ताड़ना तोर कर दई। तो नहा धोए कबई, कौनो पठाई दे, गाड़ी लेके चला जाए तो का दवाई ले जावे पहले। जाने, समझा तही टेंशन जे लेते। हाँ, ठीक बा। आवा तही राम। बाऊ गलोन आज बम्पर झगड़ा होई, फालतू आई गए ने बाऊ। चलत है हमू, कचले के बाद जब फरिया ली, फरिया जब दारा पे तो उठा डाल दे। उधर चलते फरिया के रख, उधर डाल दे। भाई, कचारत है, बोला भाई, कपड़ा कचार के और ऐसे काम करवाई। अब भाई, खेते में भेजब, बर्तन मजवाई, झाड़ू मरवाई, कुल काम करवाई। अब भाई, और सड़ियो कचरवाई, भाई, हमार कुल जूती जूता धोए के, उ कुल कचरवाई। पहले मेकअप कर ली, पहले चमकी, उनके माई के, उनके नानी के तो हम ऐसन करब, ऐसन करब ना कि उनके एक हम फूट वाला क्रीम ना लगावा दे। इन काली माई क्रीम लगा के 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 देखइए, हमार बेटवा हइये ना बा, या कौन भतारन पसंद कइले हैं, वो क्रीम पाउडर लगइए। केतना ही बूढ़ है का से, अगर हम ही लवंडी बन के रहब उनके आगे, नानी नहीं ते। ए माई, ए। का रे? बड़का बाबू सुने? हाँ। ओ भौजी चढ़ावत बढ़ावत रही उनका। के चढ़ावत रहा? रोज रोज बतावत रही। बतावत रहा? हाँ। का कहत रहा, सुन ले है? अरे नहीं, ई ना सुने, लेकिन उनका बतावत रहा, चढ़ावत बढ़ावत रही। अरे तो हम इतनी मार मारब इन्हें, इनके समझ समझ में आ जाई वो नानी के, जवन घर का भेद ना दूसरे के देत है ना, इनके ई खमचब लाते मुक्का के उनके समझ में आ जाई। 10 बेरी कहली 10 रोटी खा के तो ई पचा लेता, अब बात ना पचवत था, जाता गाँव भर घूम घूम सबसे कहा है। हाँ, रोज रोज बतावत रही। अच्छा, रो रो के बतावत रहे। हाँ। कौन ओकर ऊपर विपद पड़ला के शिकायत करत रही। हमार शिकायत? हाँ। आवाज शिकायत हम करवावत हिला। कहाँ जाते? उहे घूमे। ठीक है, ठीक है, जो देख कहाँ है ना, ओकरे बाद हम बतावत ही। आवाज माई, हम मेकअप ना कर देंगे, हम काजल टिकुली हम लगाई थी इनके तरह। ओए एकदम हवा, तक हवा। का रे? हाँ? का हो? सिमवा? का हो? तू मेकअप्पा करत हू? ऐसा मेकअप्पा कर, मेकअप्पा कर लायक हो, तब मेकअप्पा करत है। ब्यूटी पार्लर में जात हू? ब्यूटी पार्लर तू देखले है आज? बड़ा करात हू? ऐसा कराई। करे तोके समझ में आवे चाहे। का समझ में आई? करे कंचोदी। करे कंचोदवा बोल। ई बताओ, तहूँ हमार पतोह हुआ है ना? तो का करी, पतोह मेहर बनइबा का? हमार मेहरारू मर गई। मर गए तोहर किस्मत अब हम तोका कभऊ हम अपशब्द ना बोला है, एक शब्द डांटे ना बाटी, तोका सेवा टहल जहाँ तक हो सका, तोका हम बिटिया माने है, पतोह ना माने रहे। अच्छा। हाँ। तू बिटिया माने है, आ? हाँ। त तू पतोह त का हम ओके बिटिया मानी, उ बिटिया लायक हो? हम इतनी सुंदर के नीक, उ काली माई बा, देखा लायक शकल न सूरत, ओके हम अपने घर में कहीं बिटिया मान ले। का करे लियाए रहो, काली रहे तो तोहार अखिया फूटी रही। अरे पुट्टी मरले रहल, गोर लगत रहल, हमरा गोर लगत रहल, पुट्टी मारे रहे। जब घरवा में पुट्टिया मरला, उहो मुँहवा मरले रहल। बुढ़ाई जाए, सजाता ही मेकअप्पा कराता है। ना सजी। सजाए चली यही। ऐसा सजा। राण के बिटिया। बुढ़ाई तार बिगाड़ दे। अरे तू का बिगाड़ दे? वो अब कुछ जमीन जगह कुल हमार है। का करबा? कुछ सहित दे। का सहित देबा? सहित के जाके मंदिर में घंटा बजइबा बैठ के। भीख न पाबू। तो हई कटोरा दे दे, जाए कटोरा। बताओ। का? ओकरे सीथ गरम भा बाटे, बुखार ओकर बाटे, लम्बा से जना लवा निकरत बाटे ओकरे देह में से। तो का करी तब? अब खांसी ओकरे आवत, दवाई दवावा, और का करबू? का दवाई, दवाई पैसा पर भत्ता देला का कमा के? सजाता ही नहीं। ऐसा सजा। सजा जाए बाटे। ऐसा सजा। तोहरे आँखी में भड़कैया के बिया से जब फूट जा, निपट हो जा। जौने जौने की जाति होई, खा दुल्हनिया ही है यार। दुल्हनिया का जौने रस्ते जाइले ना, सब कहला ना, ओकर सास ना हो, तू जैसे जाना तो ओकर देवरान हो। हम ओसे छोट लगी ना, वो हमार माई लगाला। करे, ई बताओ, तै रछतवा। हाँ, कंचोदवा। डाइनिया कंचोदी रड़वा। तो तोर बेटवा कैसे कहा था कुत्ता नहीं, तो तोर बेटवा मरी तब ना हम राण हो। अरे राम, हम कहा तही पहले सुन, एक रोटी, एक तोके, एक धोती से मतलब हो। और ज्यादा बोलबा ना, तो तोहार उहो दाना पानी बंद कर देना, और रिघुर के मर जीबा, जैसे रिघुर के एकदम से। दाना पानी बंद करबू, तोहार सब कह रहा भारी कह दे, अरे कुल लिख पढ़ दे, चली जाबू भीख मांगबू। का लिख पढ़ देबा, तोहरे नामे हो का? अच्छा, ई बताओ एक बात त शिवमा। का बताई? ई बताओ, हमरा मेहररुआ रही त तोका देखत ही आँखी पुतरी बने के रखे रही न? हाँ। त हम सताए रही। ओतना करत रहली, उनका गोड़ दबाई, धोती कचारी, बार बांधी, टिकुली लगाई, काजल लगाई। का हम कभो कइले ह? कभो हमार गोड़ रंगले, कभो हमार बार बांधले? झुमका झुलनी चैन पहिरे हइन है, ऐसा हर मांगे सेनुर दे हइन, लाली लगावत हइन, उ हमार जवन बाटे न तोहिया, ओकरे माथे के टिकुली देखत हइन, ओकरे माथे खरीद के मेहर बना ला। हमार तो भर मांगी सेंदूर देखत, हमार टिकुली देखत, झुमका हमार आदमी देत, तोहर कमाई ना देत हइला। तोहार आदमी हम पैदा कहे। पैदा कइले का जानी, पैदा कइले कि कहाँ से लेके आला? भतारे कमाई पाए के लेके बैठी बाटी ऐसा ले, भतारे के लेती, तोहर कमाई ना लेती। एक बात बा, बर्दाश्त के बाहरे हो तुम। जा मंदिर पकड़ ला। मंदिर पकड़ ले। मर जा कसो जाके। मंदिर पकड़ ले, तोहार बाप बनवाए रहता है तेरा। बाप हमारे तोहार बाप बनवले। और के बनवा, हम बनाए हैं। चला निकला यहाँ से, इज्जत से निकल जा। ये ओका जान ले जाए, दवाई सवाई करावा। कुछ ना कराई, तोके करे तो रहा को रहा नहीं, जाके कतो मर जा नदी नारे में कूद के। नहीं तो हाथ दबंग गई चले। हाँ, चली। अरे, रजा करी कमात ह, हमार भतार कमात ह। हमार बेटवा है वो। जब रहा सब रहा, जब तक कुंवार रहा ना, तब तक माई बाप को बेटवा रहा ना, बियाह जाला ना, तो मेहरारू को हो जाला, ई सोच ले। औकात से ज्यादा बोलत हूँ। अब हम ससुर समझबा ना करीला, हम तोके कुछ ना, अपने पैर का जूती समझीला। का समझबे, तोर संस्कारवा ना सही। तोहार संस्कार बढ़िया है, तोर बेटवा का संस्कार बढ़िया है। तोर माई वैसे नहीं। हाँ, समझे? तब बुढ़ियो ऐसे रह, तोहर मेहरिया ऐसे रह, तोहर माई ऐसे रह, तोहर बिटिया ऐसे रह, तोहर नतोइया ऐसे रह। हाथ जोड़ इनके समधी, बन जा हमार, हमरे बिटिया के शादी अपने बेटउआ लायक कइ दे, हाँ, रहे, कइ दे रहे। वही करना, हमार बेटउआ बुढ़ात हउआ, ओकर बियाह कर दा, और नहीं तो हमरे बेटउआ के मरले पे गाड़ी हरदी लगी। जज्बा हरकत हूँ तू। अरे जमा तू करत बाटू है ना, तोहार बेटउआ पतोहिया ना, मजबूर बाटे थोड़ा, तो उन्हें सभ्यता में बाटे, संस्कार बढ़िया बा, तो तोहार शासन करते। जा। समझो? हमार सासुर करिया ना तो तोके ना बोलाई। ए, हम उहा थोड़ी, हमार वही नटवा ह, नटवा के बियाह करब, अपने पसंद के लियाई, गोर के लियाई। नटवा के बियाह करबू, बतावत ही। और नटवा का? तू चढ़ा बढ़ा चढ़ा देबे ने, तोहार हालत खराब कर दे। तोहके मरले पर ओकर बियाह कर, जब तो मर जेबे कंचोदवा ना, तब ओकर बियाह हे भगवान, हमरे ना तो हो कितनी बड़ी सांसत होत बाटे। हे भगवान। अच्छा, काहे राड़? भाग रे, गोदिया में अच्छा, डाल दे। राड़। तू राड़, तू बुढ़िया के मर गई बुढ़िया, तू खुद राड़। फुकौनू रहे त। हाँ, फुकौनू के माई। फुकौनू के माई। अरे राम रे। तोर माई कंचोदवा? तोर माई ना यही, त दुनिया के माई है भाई ये। का दुनिया का सार है, बहनो है, कुत्ता है, कमीना है, जुबा निकल। हे भगवान, बल्कि हमार बाप जाता ही ओकरे लगे। का कर लेबा? ओका कपड़ा ना कछारे दे। तोरे इतनी हिम्मत है, मना कर दे तो जानब तो। ओका कपड़ा ना कछारे दे। वहू के बताई, वहू के ना ओकर औकात नाप दे, तोहरो औकात नाप दे। भतीज लगत हमार बंटिया कह दे जाए, कल आज फाड़ के गाड़ी के पैसा हम दे, तेले के जाता दवाई लेके आ, समझे? नहीं, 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 तोहरे खिलौना पड़ी, तोहरे खिलौना पड़ी, तोहरे खिलौना निकलवा दे अपने सुरती बीड़ी के हका। निकलवा दे, भाग रे, तो बस हमारा गिर जाइबा। समझो, भोगबू तू किरिया जाबू। भाग, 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 जुतवा नहीं दे, जुतवा। अरे। हमारा। अरे। हमारा। हुर दे बाबा। अरे, हम हुर दे। भाग, समझे? भाग, बुढ़वा। हे, देखा बुढ़वा का हो, ई ना, हमरे पतोहू के लड़त हो करे चलते, इन्हा माई के हम बताई ले, देखी बुढ़वा का कला, चला माई आवत। कपड़ा कचल्ले कुल डाल दे। सारा सारा दिन बीत जात है बासी हुए। ई खाना खाए का समय हो गए। अब तो बिना टाइम के खाना खाब, 8-9 बजे अपने नैहरे में खाए लेत रानी खाना। इतना बेला होइ गेले खाना खात खात। ज्योति। हाँ बाबू। का रे? कपड़वा कचारे आए? हाँ बाबू, फैलावत ही। तो का हरकत रहे न तोरे और बुखार चढ़ गया, शीत गरम भग तोरे? बाबू, हाँ? आज एक हफ्ता से खांसी आवत, काली चेक करा रहे, चेक का काहे तोरे टीबी हो जाए, मर जो ते। अरे पगला, ऊ ओकर लगा हम का रहे, पूछत रहे, करे कहा ना तो ये हम बताए ना, हम उससे बतला क्या बताई, हाँ। समझू? बिटिया जवन बाटे हमसे झगड़ा के सब मारन दौड़े रे, जूता उठा रहे जानू। बाऊ, अबे तो तोहार कुल है, तो काहे तू रोवत है? अबे तो तोरे हाथे मने। अरे पगली, तोर सासत करत बाटे बिटिया, हम कैसे तोर हेल्प करी, समझ में ना आवत जतई। जाए द बाऊ, छोड़ा मत, तू टेंशन ला। सास जानत है या ने, सास माई ना बनती, केतनो खाई ना मैं। अरे माई ना है, बतावत है, हमें मारे दौलत है, बतावा जवन ओकर ससुर है बिटिया। तू तो हमार बहुत हेल्प करे चाहत हूँ, लेकिन कह ना पावत हूँ, जात है, लेकिन ते पहले जा बंटी कह देत बाटी है, हम 100 रुपया दे देत है, तेल भरा दे गाड़ी में जाए के, तोका पहले दवाई लिया, तोरे तरह बुखार में मर जाबे। नहीं बाबू, राय दा, हम ठीक है ने, थोड़ा शीत गरम से ऐसन होत है, और कुछ दिक्कत ना। अच्छा, ये बताओ, तोका इतना कुल कहा तो तई ना ओसे कुछ जवाब सवाल कर सकते? ए बाऊ, जवाब सवाल करब तो कौने अथुआ लगा, हमार आदमी ये नहीं बात सुने ने। दूसरी बात, नैहरे कितना मजबूत ना है ने, भौजाई है, जानते भौजाई केहू को होनी। कुछ ना बिटिया, नैहरे के कमजोर हो चाहे मजबूत हो, तोहरे हक बाटे है, तू ना बोल सकतू कि अम्मा काहे कितनी ताड़ना करता हो, इतना काहे सतावत हो मैं। सब बेरी हमें कुछ कहा नहीं बाबू, हमरा तकलीफ ना पहुंचा, लेकिन हमरे माई के ऊपर मर गेल, तोर माई तो मरी, ई कुल हमरे मतारी के ऊपर के हमें बहुत बुरा लगल। कुछ भी कहा, हमें कहा, काहे के परिवारे काल बाबू। हमरा तो मेहरारू मर के बिटिया ताना मार कहूँ ऐसे कैले रहला अम्मा के साथे, वो कसर लेती। कमाओ ना बिटिया, कमाओ ना। जानू, हमार मेहरारू इनका अपने बिटिया से बढ़ के मानत रहे, लेकिन आज तोहरे संगे, तोहू पतोहू हो, तोहरे संगे एस करता ही, हमारे जूता उठा रहे, मारे बिना बिटिया, मार लाला, अब हे काजरा, अब काजरा? पाउडर कुल, अब हे कुल हे बरो, का कहा थे बिट्टी कुल कराए के लाली लगावत, हमार खून जरत जानू, लाली ना हमार खून लगावत। जाए दे बाबू, गैली ने तोरे ने खटियावा की एन मुड़वरिया और तू खाना रख दे, जा तू खाना खा ले, हमें लेट होई ने। अरे पगली, ते इतना मारते है, एक पतोह हुआ है, मन मारे दौलत बते न तो हुए के मार तो सेवा करता, जा बिटिया, हे भगवान, इनका हमारे बहनी के सुखी रखे मालिक। ओकर बुद्धिया में गोबर गोर उठा बिटिया, दूसर पतोह होती न बतावत है, तो अपन आए रहती, लेकिन हमारी पतोह बाटे तो हाथ नहीं तार रखा, तो देखा ना, देख जा बिटिया। जा बाबू, समय हो गल, खा ला तू ने। ये रोवा, जा खाना खा ला। अच्छा, माँ से चली जा बेटी, दवाई ले हाँ, ले। बाबू, चल जाओ। अरे राम। बाबू ने फालतू गने बोल के ने, अब एक हमारे जीव के बवाल लेके आइने हैं। खांसत है ना, उमन हमरो बुखार बाटे। चलत है ना, खाना कम से कम खाए ले, बड़ा बेला होता। बाबूजी के जवाब लेकर चलत खाना खा ले, कपड़ा अपन कार के डाल देली और उतार के फिर डाल। अरे, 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 इधर। अरे मना। का बुढ़वा से बतियात रहली रे? कुछ ना। का बतियौली बुढ़वा से? कुछ ना, कुछ ना बतियौली है? तो काहे बुढ़वा अम्मा चिल्लात हो? केथा बदे चिल्लातू, का तो बुढ़वा तोर भतार हा? का तो बुढ़वा से कहली रे? अजिया ससुर, ऊ देखा ना अम्मा, अम्मा हम कुछ ना कहली उनसे। अजिया ससुर, हाँ, त अजिया ससुर से तो दुख तकलीफ बतियेबी, कब ऊ हमार लाली लिपस्टिक देखवावत है, कि ऊ लाली लगावत है, लिपस्टिक लगावत है, भर मांगी सिंदूर पहिनत है। अरे अपने भतारे का कमाई पहिनत है रे, त ऊ ओसे बुढ़वा से कहत है। हम ना कुछ कहली अम्मा। बिना कहले बुढ़वा आज तक कभो ना ई अंगुरी उठौले रहे। कैसे कहले बुढ़वा? अब तोहरो दाना पानी बंद करब, अब बुढ़वो के दाना पानी बंद करब। अब दूनो हमार बंद कर दिया अम्मा, लेकिन बाऊ को मत कर। उनके तो हम एक एक रोटी बिना तरसा देब। अब मालूम है, उन खइले बिना मर जिहे रिघुर के, रेत घलब उनका पेटवा। बुढ़ाई के अथुआ बहुत पाप लगी। पाप लगी तो का पुण्य, कैसे पाप लगी रे? कैसे पाप लगी? जैसे करल वैसे नहीं से भोग के जाला। तोहार बाप हउआ, ससुर हउआ, तो काहे तू ऐसा हमार ना बाप है ना ससुर है, केहू के हम गुलाम ना हइला कि हम केहू के बाप ससुर करके सबके ठीका लेके आइला। चार ठो बेटवा रहना कुलूर के त अलग अलग कह देना का हमरे में है। जान काहे के जरूरी हो? और तू ज्यादा तोर हमदर्दी हो गल ना, तो तुके हम बताई, बताई तो हम मारब। आज के बाद अगर तू बुढ़वा से कुछ कहलू, अब तोहार मार पार ना, आई थोथनवा फूट जाई। काली माई, जब काली माई के रहू ना, मारब तू ना, खा के आई लेलू, हैसे करा लू, यहाँ के खा के पहलवान बन गइलू, तो तोरे पंख जाम गल। अब एक दिन ना, तार जबनिया उपाड़ ले। अब ये ना फेविक्विक से चिपका दे मुँहवा। रोए मत, सुसके मत हमारे सामने। सुसके भी, सुसके भी हमारे सामने। रोए मत, मारो घुचवा से। आ चुप मार के जाके काम कर। उठा, फटाक से डाल के आ। आ नहीं बता दे तोके। हमें खाना दे या ना दे, लेकिन बाऊ को हम चोरी चोरी खाना देब, इतना हमें सतावत है, बताओ। चलो ते कौनो काम कर लेम, बूढ़ा बहुत है। वाले थे, चलत ही भौजी के फोन लगाए, फोन लगाए भौजी से, का भौजी ऐसे ऐसे बात है, घंटी जात रहे, चलते भौजी के फोन लगाए, घंटी जात है, उठौतू ना आई एको दैया। हेलो। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते, खुश रहा। का भल बिट्टी? कुछ ना भौजी ने बताई, भौजी हमें बहुत दिक्कत है, हमें मंगाए ला। का भयल बतावा पहिले। बताई। काहे रोवत हऊ तू? भौजी हो, हाँ। यहाँ बहुत सास ससुर हमसे रहन झगड़ के, सास ससुर हमसे रहन झगड़ के, भेज दे तू भौजी भैया के नैहर से। अच्छा, चुप हो जा। ए भौजी। बोला बहनी, जिन रोवा, जिन रोवा। भौजी। हाँ बिट्टी, बोला। बताई ने। कैसे बतियाते रे? क्यों? कैसे बतियाते रे? कैसे बतियाते बता? बता कैसे बतियाते? क्या रे? कर रे, कैसे बतियाते ते? बिट्टी फोन कट गल, लगत है अब हमें बिना बतैले उनके घरे जाए को, इन्हें सबका बहुत ज्यादा होइ गल है। ना, वो भौजी, भौजी से भौजी से बतिया, का भौजी से बतियाली रे? का हाथ के? कतो बुढ़वा से बतिया, कतो भौजी से बतिया, कतो गाँव पुर से बतिया, ढेर तोर सींग जाम गल। तार मारब एक दिन ना, सींगिया तार टूट जाई, ई सोच ले। पतोह, पतोह मत रहा, सास बने के कोशिश मत करा हमार, ई सोच ले। कबो मोबाइल अम्मा ना देल हऊ, तार मोबाइलिया रखल तो मोबाइल ना देते, तू मोबाइल हमार कैसे छूली रे? ये मत तोरे बुढ़ऊ का, तोरे नानू का, तोरे बुढ़वा का फोटो लगल है। तोका समझ में नहीं आवत हा? तो सास का तो मोबाइल लेत है, मोबाइल चेक करत है। अच्छा ना बा, भूख लगल है अम्मा। ईटा पाथर भर ले, भूख लगल है। काम कई भले ही खाना खाए दा। खाना ना खाए क्या? खाना खाए को ना तो चुप मार के जाके पहले गोबर सोबर कुल फेंक, कुल काम कर, संझा के एक रोटी देब अपने हाथ से। सवेरे से अम्मा भूख गए। हाँ, एक बेला देब, एक बेला एक रोटी देब, खाए को खो और नहीं जाए को जो। नहीं अम्मा, भूख लगल है, हमार पेटवा से। उठ जो काम कर, उठ रे, उठ, उठ नहीं मार भैया, भैया लतवा से मार गिर जाइबू, ज्यादा बोलत हो। खाइए पेट जरता, मोटा के भैंस बना ले, इनका पेट जरता, कुकुरिया बनरो नहीं ते। ए ना हम बताई, और जब तक वो तखिया निकाल ले तोहार, ताका मत कुकुरो, जल्दी काम करा। तोहर अखिया निकाल नहीं, ताका मत, चुपचाप मार के गोरू के कोई पानी ना बा। या जैसे जना तो ढीठ के एकदम, बिना खइले कुरुआ को चप्पा हवा पी ले। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? और ठीक। ठीक है। कैसन बहिनी, बिना बताए, बिना फोन, बिना पाती के कैसन चल देलू? अरे, हमार बिट्टी फोन कइले रहनी, ओन रोवत वोवत रहनी, कौनो दुख उख पड़ल हो, तकलीफ उकलीफ हो का? नाही, कौनो दुख तकलीफ ना बाटे, जानत हो, बहिन बिटिया है भाई, फोन जाई तो थोड़ा सा भौजाई माई के देख के आदमी समय आ जाला। हाँ, नाही, ओन रोवत रहनी तो हमारे जैसे जीव हदस गल, हमके हमार बिट्टी लगा कौनो तकलीफ में है इनका, चली भेंट कइले आई तैसे। नाही, तकलीफ में तो हमर हिसाब से ना बाइन, कौनो खइले के ना कमी बा, ना पहिरने के कमी बा, ना कौनो चीज के ना कमी बा। अब भाई देखा, भौजाई हऊ, इतना दिन पे बात भल होई तो रोवा लगल होई, तकलीफ तो रहबा करी भाई भौजाई इनके। हाँ, सही कहा। तू कहाँ है बिट्टी? हाँ, बिट्टी घरवा है, तार कतो होई है इधर उधर, आई बकरिया। और बताओ, और घर परिवार सब सही बा? हाँ, हाँ, सब एकदम सास ससुर सब सही बा? हाँ, सब ठीक है। और आपन तबीयत ठीक है? हाँ, हम एकदम बढ़िया भइला, मस्त भाई, हमके का होई? भौजी। अरे हमार बिट्टी, कहाँ रहलू? का भयल? झूठा ही का रोवत बाऊ बहिनी, कवन तकलीफ बा तोर? कुछ ना भौजी, मूड़ पिरात। काहे, दवाई ना आई लगा? दवाई ह, ठंडा तेल ह, धइल ह। हाँ। कैसन तू इतना झनझनात हो? अरे बता देते, जैसे दुल्हन बलहन भाई ना जानकारी भाई, गौखवा में रखले बाइला। हम आई था दुल्हन तेलवा कहले। अरे हम उनसे पूछत ही, उनका बताइयन ना, तो तोहार बिंदिया का भइल इनकर? उ का मुंह धोले होंगे, फेस वॉश से दिन भर चार दिया मुंह धोने गिर जाला। ना तू लिपस्टिक लगैले हो, ना तू बिंदी लगैले हो, तू सुहागिन हो, ना तोरे हाथे में ढेर का चूड़ी है, एक के चूड़ी। अरे बहिनी, एनके हम कहिला कहनी हमर धसत है चूड़िया, आ लिपस्टिक लगावल त करी मार ओठवा फटत हो, बतावा का करब? हाँ भौजी। अच्छा, अब इनसे बेसी देखत ही तो ही सजल हो। हमार बचपना से शौक है दुलही। तई हमरे ननदियो कुछ दे देवल करा, देखा कितनी सिंपल है, बैठल है। अरे सिंगरदनिया में जा देखा बहिनी, कुल भरल बाटे। बाऊ, अरे, हाँ, वो चल, चल। का? अरे, हम देख दबाई के ऊ का? नमस्ते, नमस्ते। अरे भैया, भैया, नमस्ते। और ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है। चलो, और आप ठीक हैं? हाँ, हाँ, बहुत बढ़िया। हम गए रहे माल काम ठिकाने गए रहे। ये कैसे रोवत है? कुछ नहीं, वैसे भौजाई के देख के मया गइली है। हाँ, बाऊ। का बा, कैसे रोवत है रे? हाँ? भौजी के देखली तो मया हो। अरे भौजी के देखी तो एक बैग रोवे लगी का और खुशी हो चाहे? अरे रामा। अच्छा, ये बताओ, तू काहे बहुत हेर बोथा है, तरफ गिर के, तो मतलब भौजी के देखी ना, रोवे लगी। भाई, दुल्हन बलहन बना तू शांत रहा, अपने मुँह तन के ताला लगावत है। चला, ठीक। ज्योति, तई हमार पतोह है ना? हाँ। ई बताओ, तोका कौनो कष्ट जरूर बा? नहीं, कौनो कष्ट ना बाऊ। ए, ए नटवा, हे, हियाँ आ भाई। का बउआ? बैठ। कहाँ बैठी? यही बैठ बे। बैठ जो, ये मेरा कपड़ा पे बैठो, कहाँ बैठो? अच्छा, ये बताओ। हे। पीछे चल जा, पीछे चल। नहीं, बैठा था, बैठा था, ठीक है। सुना, हमरे लगे फोन कह रहे थे ने? हाँ। हाँ? हाँ। वही के नाते हम चला आए। और वो देखा था सामने भौजी के देखे और खुशी हो जाए कि हमारे भौजी अब रोवत बे। अच्छा, तने तो बताओ, का बात रही? हम ना बताए। हाँ? तोका जानते चाहे तोर पुरान आदत है, तो कैसे बताउबे? हले, हले ते 50 रुपये ले, बताओ तोका हमार कसम है, हकीकत बताओ का है? ना बताओ। तू शांत रहा। इतने काम ना होए। हले आऊ। हाँ। अब तय बताओ कि पतोह हमार रोवत काहे के बाटे है, अब ये काहे के ज्यादा बोलत है? अपने भौजी के देख खुशी हो चाहे, उ रोवत काहे के बा? ये मार मारिंग का काम करवाओ। हाँ? हाँ। करे? हाँ, मारी ले, का दुल्हन मारी ले? कुछ दे दी ना, देखा मुँह में कान लगा, कुछ ना। अच्छा ही बतावा, तू इतना सच्चा, इतना साजी बाजी तू अहू, ये हमार पतोह से जब बेटवा तय। इतना साजी बाजी तू अहू, ओकर माथे में टिकुली ना आइबे। तब तो हमार ननद रोते रहनी है। अरे उनकी कमी का चीज को लगई पर करिए दे, हमार कौन गलती है? गलती है, तू मारा तू हमरे ननद के, हमरे कहिए मरले है। कबो एक थरिया ना धोए, तू जोन होके मार के पतील का कह देले, वो मार खियावत ना हो, खियावत ना हो। टेंशन जिन ला, हिलाई छोड़ दे, बहुत बोला लू तू। काहे ना बोले? हाँ। बोलबे? तू हमार पतोह हो, अब तोहे हमारे खूने कसम, हमार कसम बा, तू बतावा आखिर का बात रही? बाबू, तू ठिकान पर चल गलो, अम्मा हमार चूड़ी निकाल देन, बिंदी सिंदूर मिटा देनी, साल ना लेनी, हमरे एक हफ्ता से खो गई आवत है। करे? पैसा दिए तब करे, दिया ए, ये बताओ, ताई ज्यादा सजबे कु सजे, वो दुल्हन हत्ता दुल्हन। तो के सजग से हाँ? पकड़ ले ओकर हाथ का। इतना मार मार पता दिमागवा खराब हो जाए। दुल्हन से चुप रह, ते चुप रह, बिल्कुल हमार कसम है, चुप रहते। हाथ मुड़े के हमरे ननद का हाथ देखा, एकदम चैलक नहीं कह दे रहे। और अपने दोनों दिन भर बैठ के एक झउआ मेकअप लेके देखत नहीं बैठू। ऐसे से। हाँ? ऐसे सजबे? और हमरे ननद के ना लिपस्टिक लगाइले, ना बिंदी लगाइले। सजाई दे। काल ननद काहे ना लगावनी ना का? दे सजाई दे, अबे बोल बेटा, सजाई दे तो का? हाँ? बोलबे? नहीं। हाँ? बोलबे? बोलबे तई? इसे कह, इसे कह जात रे? आओ, हाँ? मत मारा। चुप, चुप रहो। इसे कह जात रे? हाँ? ओकर भौजाई आए बैठे का सोचे, बता पहले हमार पतोह। पतोह बैठ के रोवत है, राड़ तू इतना सजी बैठू है, और जौन बाटे माधुरी दीक्षित बनी बैठू, देखे ओकर राड़ बने। तोहर कमाई के सजे तू। हमार कमाई के सजे तो तू ना है, हमारा है। मार के हमरे ननद के थोबड़ा खराब कर दे। तो लेके जाई तू ना अपन। हैं? ले जाए, बोलबे? पूजा के ले जाए, बदे लेके जाई ना से। थोड़ा देख दबा के मार दिया, गलती मार तने निकल सब, चल, चल, निकल। निकल से, निकल बे। हाँ? नहीं, नहीं। नहीं निकल बे। जाए दे भैया, मार निकल बे, जाए दे, हाँ? जाए दे। निकल बे, बस, निकल। तू कर आखिर बंद कर दो। जाबे ना मार मुँह फाड़ दिया। नहीं, बाबू, नहीं। बोल बे, बोल बे। जाए दे, जाए दे। हम ना माफ करब। ऐसन करा, हम इनकी सब तरफ से गलती मानते हैं। हम आपन ननद लिया जाई, तोरे लोगन के भरोसे छोड़ ले रहली, तू सब जौन देखा थिला, मार के बेचारी का हाथ गोड़ कुल फुला देले हुआ। हम आपन ननद अपने घरे लिया जाई। एक बात हम हाथ जोड़ कहते हैं, अच्छा बताओ, आप सामने मारते ही नहीं, जो गलत कह रहे थे, का पता, अब ये छोड़ के जाए, फिर काली से ये नौटंकी फान देता। हम कहते हैं कि आप छोड़ के जा, हम गारंटी लेते, अगर कौनो बात हो तो हम अगर फिर से सही नहीं तो मार के निकाल के अब तोहरे भौजाई, तोहरे जौन बाटे हम नैहर पहुंचा दे। ठीक हो भैया, वैसे नैहरे में केहू बीतल ना है, लेकिन फिर से हम ऐसे हम सुने के ना मिले। आप सब बहन सभ्यता झलकत बा, आप जाए, हमरे ऊपर छोड़ जाए। ठीक हो भैया, ठीक हो। ठीक बा, जा, जा, नमस्ते। जा भैया, नमस्ते। ऐसे कर, तू निकला। ना अब ना, ना। अम्मा बिना का सताए है, जिन कर, बहुत तोका सताए बाटे। हाँ, बहुत सताए जोतिए तोका ही। समझे? निकल, निकल। नहीं, कहाँ हम जा, हमरे नैहरो तो ना बा। हमार माई बाबू मर गलन, कहाँ जा? तोहरे नैहर ना, माई बापू ना बाटे, तब के थापी इतना बड़ा ठाट लगाए बाटू। हाँ? हमें माफ कर दे। ई माफ करे तो ओकरे गोड़े गिरे, ई माफ करे तो करे, हम ना करब। अब तू माफ कर, हम दूल्हे पतोहू से कुछ ना, वो माफ करे तब, ओका बहुत ताल। ना, अम्मा, बाबू गलती बहुत श्वास हो जाएगा। अब ऐसा ना करबू ना? नहीं। एका पतोह ना बिटिया मनबू? हाँ, बिटिया से बिटिया मानो। ठीक बाटे है, हम फिर जाते ही। नहीं, तू कहाँ जी बाप, तू रहा, हम सब बाबू, हम चला, चला खाना खा ला ने। चला खाना वाना खा ला, मत जा सो। ऐसे मिलजुल के रहा, बिटिया बहिन बन के रहा, मान लो, बिटिया माना, तोहे महतारी माने, भौजाई को मान लो, करेजा हुर से खा, देखा, मान जान बढ़िया ने। ठीक बाटे, हम चलते हैं, वहाँ खाना निकालत जा, हम जाए हाथ गोड़ धोए के। ऐसे मिल के रहू अब। ठीक, ठीक? ठीक। हाँ।